थोड़े खुटुर पुटुर में तो बुढ़िया चलतू नरी के बैठ जाती, आज नरी नहीं रही, का बात है? कहूँ मोटका टपक तो न गई? बूढ़ा, ए मोटका, बुढ़िया, ए बुढ़ंची, अरे मोटकी उठ जा, ए मोटका, ए मोटका, बुढ़ंचा, ए बुढ़िया, ए मोटकी बुढ़िया, बुढ़ंची, ए मोटकी, ए पगलिया, पगलिया, ए बुढ़िया। आज तो गजबे हुइगा, मोटका अबहूँ तक न जागी। सांस तो चलती है, फों फों करिके हवा आवत ही नाके ते। मरी नहीं है मोटका, जिंदा है दादा। लेकिन इतना बुलाए ते उठी काहे नहीं? नाई हुई नींद वींद राती के, बहुत गहरी नींद में है बुढ़िया, कुछ फायदा उठावा जाए का? बड़ी तो जेवर पहिने परी ही, अगर हम निकाल लेब ना तो जाने न पाई। ऐसा करी थे कि हार चुरा ली थे और जब जागी पूछिए तो कह देबे हम का जानी कहाँ गा। जाने न पाई मोटका कि को निकारा, को घायू नहीं है तनी देर। ये तो बहुत गरू है, 30-35 ग्राम के तो हबे करी। अरे दादा, हम तो मालामाल होइ गइन। अब मोटका हेरा है, रह गई टनाटन, अब हम लेके चलिन। रात के तबीयत खराब है कि माई अम्मा सोए नहीं पाई हैं। अब देखा, सो गई लागत है। उठा दे, हम दवाई खा लें, खाना वाना खा लें, के बाद सोवें। अम्मा के ये हाल हमका नहीं देखा जाता, तबीयत खराब हो जाती तो हमका बड़ी चिंता हुई जाती। दिन भर बरर बरर लागी रहती, लेकिन ये लागत है कि नहीं घर मा कोऊ है तो नीक लागत है। चुपा जाती तबीयत खराब मा तो फिर नीक नहीं लागत घर मा। जीव लुहुर लुहुर करे लागत है अगर इनके तबीयत थोड़ी खराब होइ गई। भगवान इनके तबीयत ठीक कर दिया, चार बातें सुनइहैं, गरियइहैं, वो हम सुन लेब, पर इनके तबीयत जल्दी ठीक हुई जाए। भगवान हमरी अम्मा के जल्दी ठीक कर दिया, टनाटन हुई जाए बढ़िया। ऐसे बर्रात रहे, ऐसे इनके सेहत बनी रहे। अम्मा, ओ अम्मा, अम्मा, ओ अम्मा। बुखार उखार तो नहीं है, रात के खांसी वांसी आवत ही रही है। नींद लागत है पूरी नहीं भई अम्मा के ही कि मैं सो गई। अम्मा, ए अम्मा, ए सासू अम्मा, अम्मा उठो, कुछ खा लेओ, फिर एक बार सोवो। तुम्हारे मारे हम जल्दी खाना पीना बना दीन है, दवाई खा ले टाइम से, फिर सोवा। अम्मा, ओए अम्मा, उठा। अरे का है, खोपड़ी खाए लागी सुबेरे ते आके। सोवहूँ नहीं देती है तसल्ली ते। अम्मा, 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 जीव खा ले अम्मा के। अरे अम्मा, हम खाए के मारे आ जगाई थे, तुम खा ले खाना, फिर के बाद सोवा आराम ते। अम्मा, ए अम्मा, उठा। ए अम्मा। का है, का है? थोड़ी देर तसल्ली नहीं है, सो गई तो। कहने के लगे, "अम्मा, अम्मा, अम्मा।" अम्मा, खा लिया, खाना खा लिया, दवाई खा लिया, एके बाद परा सोवा, हमका नहीं खाए का कुछ। दवाई के मारे आ जगाई, ताकि खाना खा लिया, दवाई खा लिया। हमार घर बहुत खाली खाली, हल्का हल्का लागत है। अरे दादा रे दादा, हमार हार कहाँ गा? कहाँ गा रे? अरे हार कहाँ गा बोल? अरे कहाँ गा हार? अरे अम्मा, शायद तुम्हें पीछे घूम के चला गा होए, देखा। और कहाँ होई, देखा पीछे शायद के चला गा होए। ऐसे पीछे कहाँ चला जाई? पीछे पीछे नहीं गए, फसरम फंसाए रहा ना माँ, वैसे धरा रहा था। कहाँ गा हार? हार कहाँ गा माँ? को निकारा? अरे राम, कहाँ गा हार मोर? अरे राम रे, कहाँ गा हार? अरे अम्मा, तुम्हार तबीयत नहीं ठीक है, तुमका ध्यान ना होई। कहाँ उतारी के धर दीन वा, काती हवा पहिने रहन। इतने दिन ते पहिने रही, हवा तो नहीं हेरा गा, कैसे हेरा जाई आज? तू हमका बहकावे के कोशिश न कर, चिफुरी। हम सुबेरे नहा धो के परी हन, और तब हार पहिने रहन, हमका खूब नीके याद है। काती पहिने न रहा, पहिने न रहा, पहिने रहन का? हमका बहुत नीके याद है, हम पहिने रहन। तो अम्मा फिर को निकाल लेगा अगर पहिने रहा तो? को आवा तो नहीं है कि निकाल ले जाई। चिफुरी, तू निकारा ही, तू निकारा ही हमार हार, तू चुरावा ही। मैं सो गया तो पहिले मोर हार निकारा ही, कहूँ लुकावा ही, एके बाद मोखा जगावा ही। बड़ी हमदर्दी देखावे भी चली आई, खाना खा लेओ अम्मा, दवाई खा लेओ, तो सब में कलाकारी जानत ही हो। अम्मा तुम का कहती हवा? हम तुम्हार हार चुरावा है, हम तुम्हार हार चुराइबे? अम्मा तुम्हार तबीयत ठीक नहीं है, तुम कुछ बड़बड़ाती हवा, तुम होश हवास मा नहीं हो। अरे चिफुरी, मोखा पूरा होश है, तोही चुरावा ही, तोही चुरावा ही मोर हार। चुप्पा तू हमार हार दई दे, अबहीं हार दई दे, अने सबका पूरे मोहल्ले का बोलइबे, इकट्ठा करीबे। अरे अम्मा, तुम ऐसे कैसे कह सकती हवा कि हम तुम्हार हार चुरावा है? इतने साल ते रहत हुई गा, इतने दिन ते हम रहती हैं, हम आज तक कुछ चुरावा है? ऐसे कह दिनो कि हार चुरावा ही, हार चुरावा ही। 1 रुपया आज तक कबहूँ चोरी नहीं कीना है, तुम जनती हवा, एको रुपया आज तक गायब भव होए। तुम इतना बड़ा इल्जाम लगा दिनो तुरते। अम्मा, तुम्हारी इन्ना का हार नहीं चुरावा है, तुम ऐसे बिना सोचे समझे कहे परी हवा, हार चुरावा ही, हार चुरावा ही। रुक जा, रुक जा, तू ऐसे ना मनिया, बहुरियन को बुलाऊं, तब तू खुलिया मुंह। सबके सामने तोखा बेइज्जत करिबे। और देवरानियो कहते तो बड़ी तारीफ करे, तोरी कहती भागत ही, वह तो जाने कि कितनी चट्टी नहीं है तू। चल, चल, तू चल, रुक जा। चिफुरी के तना लालच ही का मैं न जानती रहूं। थोड़ा तबीयत का खराब ही गए, सो का गई, ये हमार हारे ताड़े बैठी ही। दहिजारिन हार चोरा के बैठी गे। अम्मा सुना, हम हार नहीं चुरावे। अम्मा रुक जा, कहू ते ना का अम्मा, हम हार नहीं चुरावे, रुक जा अम्मा, रुक जा, रुक जा, सबका पता चला कि तू कितने पानी में हा। ऐसे सुन, अपनी जिज्जी ते कहि दे कि चुप्पे हार दे दे मो। कइस हार अम्मा? शुरू बा बवाल। अरे दादा, चुप ही रहो, जान जइहें तो कहिहें काहे हंसती, शक न करे लागे। अम्मा, जिज्जी का हार दीन तेउ का? हार नहीं दीन, ये दहिजारिन चुरा लीनेस मोर हार। हम थोड़ी देर का सो का गइन, हमार आँखी का लाग गे, ये दहिजारिन हार गुल कइ दीनेस हमार। हार गुल कइ दीन? हाँ, ये तो जिज्जी लीनेस, एते कहि दे सीधा वापस कइ दे मोर हार। अम्मा, हम नहीं लीना यार, हम तुमका कैसे यकीन दिलाई अम्मा? अरे जिज्जी, तुम उदास काहे होती है? हम कबहू न मानब कि जिज्जी तुम ऐस कीन हो। को गंगा में ठाड़ होई के बोल दे, तबहू हम न मनिबे। हमार जिज्जी ऐस कर ही नहीं सकती है। यह चुरावेस, एते कहि दे समझा बुझा के हमार दे दे वापस चुप्पे। अरे नहीं अम्मा, तुमका धोखा परत हुई, जिज्जी ऐस कर ही नहीं सकती, हमका पूरा यकीन है इनके ऊपर। हम सब समझ गए, तुम दोनों जने मिल के चुरावा हो कि चुरा के आपस में बांट लेबे। देखो कि तबीयत ठीक नहीं है, सो रही हवे, तो फायदा उठा लीन, मिल के चुरा लीन हमार हार। ओके बाद ये चली आई दहिजारिन प्यार दुलार देखावे का। अम्मा उठाओ, दवाई खाओ, खाना खाओ, ऐसा जतावे प्यार, लागत ता कि मेथे नीक बहुरिया तो दुनिया में होई न, बड़ा प्यार है। चलो अम्मा खा लेव, चलो अम्मा खा लेव, दवाई खा लेव। अब समझे आवा हमका, कहे के मैं इतना दुलार दिखावत थी। अम्मा, तुम बिना सोचे समझे इतना इल्जाम न लगावा जिज्जी के ऊपर। हम पंचे मिल के तहन खाना पानी बनाई ता सोचती रहन कि अम्मा के तबीयत ठीक नहीं है, जल्दी ते बना दीन जाए। फिर जिज्जी कहे लागी, जाती है अम्मा का बुला लाओ, उनकी तबीयत ठीक नहीं है, दवाई खा लें। तुम दोनों जने मिल के पढ़ाओ ना हमका, समझो? सब कलाकारी हम दोनों जन के समझित है। गुचुर गुचुर दिन भर लागी रहती है यह सब करे में। हमरे लड़िका बच्चा हमरे का पढ़ा रहे हैं, इतना होशियार हुई गई। चुप्पे हमार हार दे दो, नहीं तो बुला के पूरे मोहल्ले का सबके सामने बेइज्जत करब। तोरे महतारी बाप को बुलाउब कि कौनी मेर के का सिखा के लक्षण ब्याजे न अपनी बिटियन का। अम्मा, हम झूठ नहीं बोलित है, अम्मा, हम तुम्हार कसम खाइत, हम झूठ नहीं बोलित है। अगर हम झूठ बोलन तो तुम काले मरी जाओ अम्मा, हम झूठ ही नहीं बोलित है। हम नहीं चुरावा, हम बता दीन कि हम नहीं चुरावा, हम का कही, कैसे साबित करी? हाँ, खा ले कसम मोरी, खा ले झूठी कसम। तुम सब तो चाहती है कि हम मरी जान, चली जान हम हिन ते, टपकी जान तो तुम आराम ते राज करा। झूठी कसम खाए पड़ी है। तुम्हरे दोनों के अलावा कोऊ काम नहीं कर सकत या। तोही लगे आई है, तोही चुरावा ही, तोही चुरावा ही। 1 घंटा के अंदर अंदर मोर हार मिल जावा चाहिए, नहीं देख लीनो तुम। इज्जत चाहती हुआ तो 1 घंटा में सब वापस कर दीनो हमार हार, आ नहीं तो देख लीनो तुम्हार का करी हम दशा। 1 घंटा ध्यान रखे, 1 घंटा का समय दीन है। चुपचाप हमार हार दे जैसु। मोटका के लगे काम धाम तो है नहीं, यही के मारे ऊट पटांग के काम से कर रही बस। हार वार कुछ नहीं हेराना, सब ड्रामा करी रही, बस झगड़ा का बहाना चाहिए इनका। हमका तो ऐसी मजा परी, ऐसी मजा परी कि कुछ कहते नहीं बनत। कुछ नहीं मौका मिला तो चोरी का इल्जाम लगाए हैं। नहीं अम्मा के हार तो हेरान है, ये झूठ नहीं बोलती हैं, उनके हार तो हेरान है, लेकिन चुरावा को है यह नहीं समझे आ रहा। कौन दहिजारिन हार चुराएस और नाम हमरे ऊपर लागी रहा है। ये इल्जाम इतना बड़ा जौन हमरे ऊपर लाग है ना, या ऐसे न जाई। हमका पता लगावे के परी आखिर को आए बा, कौन दहिजारिन चुराएस। तो तनको हमका भनक लाग गया, पता चली कि कौन ही है, तो के खैर नहीं है, के दशा खराब कर देबे। जौनी मेर का इल्जाम लाग है ना, आज हम पता लगा के रहब। जब तक पता न लगइबे ना, खाना पानी दाना हराम है। जाई थे पता लगावा, नहीं अम्मा का का भरोसा, पूरा मोहल्ला इकट्ठा कइले हैं। हाँ जिज्जी, चला, हमहू चली थे तुम्हारे साथ हैं, हमहू तुम्हारे साथ हैं। अरे राम, तब तो खतरा होइगा, कुछ करे के परी। घर में चलेगी न तुम्हारी हमार ससु, घर में चलेगी न तुम्हारी हमार ससु। हमका रोवायो आठ आंसू हमार ससु, हमका रोवायो आठ आंसू हमार ससु। घर में चलेगी न तुम्हारी हमार ससु। पिया जी से हमरे तू चुगली लगायो, पिया जी से हमरे तू चुगली लगायो। हमका मार खियायो हमार ससु, हमका मार खियायो हमार ससु। घर मा चलेगी न तुम्हारी हमार ससु। अम्मा, हमारी मनई तो हमार चुगली कीनेन, मोहल्ले में चुगली कीनेन, घर घर चुगली कीनेन, जाके पूरी रिश्तेदारी में हमार बदनामी फैलाएन, हमका सब मंजूर रहा। लेकिन आज जौन चोरी का इल्जाम लगावा है ना, वो हमका बर्दाश्त नहीं है। बिना सोचे समझे हमका चलतू कह दीनेन तू हार चुरावा ही। थोड़ा न सोचेन हमरे बारे में कि कौनी मेर की हन हम। इतने साल हम कैसे गुजारा है इनके साथ है, थोड़ा न सोचेन। कैसे लगा दीनेन हमरे ऊपर इल्जाम, कैसे लगा दीनेन? हमका बहुत रोआस छूटत है। जाई, बुढ़ा गई ना तो उनके दिमाग काम नहीं करत है, यही के मारे बिना सोचे समझे कुछ कहती। और हमका का लागत है जिज्जी, और हमका का लागत है जिज्जी, तुमका एक बात बताई हम, जब ते छोटकीवा आई ना, तब ते अम्मा के और रंग ढंग बदल गए हैं। जाने का का अम्मा का समझावत पढ़ावत लिखत रहत ही, और अम्मा वही की बातें सुनती ही, वही की बातें मनती ही। पहले अम्मा पूरे मोहल्ले में जाती रहे, मोहल्ले ते सबके चुगली करत रहती रहे, और जब ते छोटकीवा आ गए ना, तो कहूँ नहीं जाती है, वह कान भरत रहती है, हमका लागत है। अम्मा कोनो दूध पियत बच्ची ही का, कि ओके कहे में लागी जाती है? अम्मा हमका नहीं जानती का? कई तने दिन ते सब कुछ हम सेवा सत्कार कीन अम्मा, सब पानी फेर दीने अम्मा। चाहे जितना करी लियान, चाहे जितना कोशिश कर लियान कि हम सास के नीके राखन, लेकिन थोड़ी कमी मिलत ही तो हेन ते लइके हमरे मइके तक के हर आदमी इनका गरियौती खूब जीव भर पानी पी पी। बातें बर्दाश्त नहीं होती है, बर्दाश्त के बाहर होइगा अब तो। आज चोरी का जौन इल्जाम लगावा है ना, ये हमरे बर्दाश्त से बाहर होइगा है। ना रो जीजी, ना रो, तुम रोती है तो हमार करेजा फाटत है। त्योहार के आगे पीछे अम्मा खोखटी कई डारन। रहब खाब आफत कीन्हे अम्मा। तुम जिज्जी उदास न हो, भगवान सब देखत है, वो सब हिसाब करी। चिंता न करा जिज्जी, सब भगवान देखत है, सब भगवान करी हिसाब। उन्हें इनके सहारा है, ओके क्या सहारा है? मनई तो सुनी ना, आँखी में पट्टी बांधे। हाँ जिज्जी, भगवाने का भरोसा है। वही बतइहैं कि जो कोई सही आदमी ओके ऊपर भरोसा नहीं है, और जो झूठ आदमी ओके ऊपर भरोसा करे हैं। भगवान कुछ करो, कुछ करो, एक कलंक हमरे ऊपर ते हटवाओ। अरे कुछ खाद पानी मिली कि भूखे टारे हवा? खाना ना देहो का? आओ अम्मा बैठ जाओ, खाना मिली न का, काहे न मिली? रहन दो, रहन दो, ज्यादा कष्ट न उठाओ, पसरी रहो, हम बैठ जाइबे। पहले हार चुरा के बैठी गई, अब बड़ी इज्जत दिखौती। हमरे लगे झूठ मूठ के दिखावा ना करेस। अम्मा तुम्हारी ना काव की दिखावा करी थी, हम कबहूँ तुम्हारे सामने ऐस कीने, हमेशा तुम्हारी इज्जत कीने। दिखावा करती है काती, तुमका नहीं समझे का ना समझा। आहा हा, बड़ी इज्जत ही, जबानों की इज्जत करा, झूठी में झूठी बोले परी हवा। अम्मा ऐस है कि खाए आई हवा, खा ले चुप्पे, अहन ते जा। हम पंजन के मोहे न लागा, उल्टा सीधा बोल देवा नहीं तो कहिया कि इस बोलत ही, उस बोलत ही। हाँ, अबे कुछ कम बोलती है ना, तो कुछ बोल दे। हाँ, बोल, का बोलिए, बोल। तुम पंजन के जबान में लगाम कहाँ है? मन बड़ी हुई गई हवा सब जने, बोलबे करिए जौन मन आई। बोल देबे अबहिन कुछु। काहे बोलत ही? चुप्पे रहो। जब जानत ही कि घुमा फिरा के हमरे पंजन के ऊपर कमी निकाली जाई, तो काहे बोलत ही? चुप्पे रहो। न मोहे लागो, काहे मोहे लगती है? चुप्पे रहा। थाली लगाओ, खाना लाओ, हम खाई और जाई। तुम्हारे लगे बैठे का हमका कोई शौक नहीं है। तुमसे बोले बताए कोई मन नहीं हुआ तमा। लाओ, खाई हम जाई। लेओ, खाओ और टरको। अम्मा जाई थे हम मइके। काहे अचानक मइके की तैयारी कैसे बन गई बहुरिया? अरे अम्मा, हमरी भौजाई का आवा फोन, हमरी अम्मा के बहुत तबीयत खराब ही, तो अब जाए का परी हमका। जीजी, हमका कुछ दाल में काला लागत है। अचानक एके अम्मा कैसे बीमार हुई गई? अबहीं तक तो ठीक रहे। हमका तो ये नहीं समझात कि एके अम्मा की तबीयत खराब है, इतना सज धज के जा रही है। हाँ, हजम तो हमहू का नहीं हुई रही ये बात। देखो जीजी, कितना सजी, भगवान दादा, लागत है जैसे कोनो बारात में नाचा जाती होय। जीजी, हम कहती हैं कि कुछ दाल में काला हवे। सुबेरे हार हेरान है और दोपहरे के इनके महतारी बीमार हुई गई। और देखो कितना सजी धजी है। सही कहती है, हमका तो लागत है पूरा दाल काली नहीं है, पूरा दाल का डिब्बा काला है। मानो न मानो जीजी, यह है छुट्टिन, यह है हार चुरावा, इस हमका लागत है। जीजी जनती हो, जब अम्मा तुमका उल्टा सीधा सुनौती रहे, गरियौती रहे, तब ये खूब हंसती बैठे बगल में। हम देख रहा है, एक में भागी जाती। अरे तू सही कहत ही, ये बात तो हमरे दिमाग में उबे न भे। अबे तक आज तक कुछ चोरी नहीं भा, और अम्मा झूठी बोली नहीं रही। हम तुम चुरावा नहीं तो आखिर गा कहाँ? एका मतलब यह है चुरास, मतलब यही क्या हाथ है? जितनी चालाकी ये दिखा रही ना, रुक जा, वही हम बताई थे। काहे छोटकी, महतारी बीमार है कि बारात में नाचे जाती है इतना सज धज के? कैसे बताती हवा तुम? हमार अम्मा बीमार है, बहुत ज्यादा बीमार है। इतना टाइम नहीं है हमारे लगे कि तुम पंजन ते बहस करन बिना मतलब के। हम खाली अम्मा का बतावे आई हन। तुम ते पूछे पछारे नहीं आई, ना कहू ते पूछे पुछारे आई। हम बतावे आई हन कि हम जाई थे मइके। हमारी अम्मा के बहुत ज्यादा तबीयत खराब ही और हम रुके ना पाइबे अब। ए अम्मा, अब कुछ बोली हो कि चुप ही रही हो? अब ना देखाई अम्मा का एक एक करतूत। अरे दादा रे दादा, इनका कहूँ शक तो न हुईगा? ये तो पीछे पड़ी है हमरे। काहे रे छोटकीवा, जब इतना तो महतारी बीमार ही, तो इतना सज धज के काहे जा रही है? इतनी तबीयत खराब ही तो चल हमहू चली थे, देखे बे हमहू। अरे दैया, ये तो बुढ़िया तैयार हुई गई। तो महतारी इतना बीमार ही, चल हमहू चली थे देखे, बतावा तो चाही महू का। इतना बीमार है, इतना कहन बचे वाली नहीं है, तो फिर चलू महू देखी आऊँ। चल कौनो बात नहीं, चलो बहुत देर नहीं हुई गया है, लेके आओ कपड़ा मोर, धोती पहिनो, चलो। अम्मा तुम अकेले काहे चलिया, हमहू चलिबे, जैसे ओखे महतारी वैसे हमार महतारी, हमहू देखे अइबे। चलो अच्छा चलो, हाँ सही कहत है, चल तोहू चल। अरे मोरी मैया हो, अब का करन? अरे दैया, अब का करी, अब कौन बहाना लगाई? अरे छोटकीवा, इतना काहे सोचत है, चल जल्दी, तोरी महतारी खातिर एक एक मिनट बहुत भारी है। चल देर न कर, समय में पहुँच के बोल बात कहा करी ला, नहीं कहूँ टुपुक जइहे तो का होई? ठंडी का मौसम है, इतना जाड़ हुआत है, कौनो जरूरत नहीं है कहूँ के जाए का। जो कहूँ जइहा वही के बाद में सुनइहा हमका कि हम गई रहन तुम्हरे वहाँ, मायके मा अइस है, अइस है, सेवा सत्कार ना भा हमार, अइस भा, उइस भा, दुनिया भर की बातें सुनइहा। ना जा, बाद में जाए वाए जो जाए क होई। शादी ब्याह में थोड़ी जाइत है जो कहिबे कि अइस भा, उइस भा। अरे तबीयत खराब ही तो तबीयत का देखे जाए, काहू का लेना देना है? हमी गमी में जावा जात है तो सेवा सत्कार थोड़ी दीख जात है। जब एक बार कहि दीन कि नहीं जाए का, नहीं जाए का, तो कैसे तुम्हार बहिन के समझे नहीं आवत का? पीछे पड़ गई एकदम, जाए का है, जाए का है। कहि दीन कि नहीं जाए का तो नहीं जाए का है, हमका जाए दो बस। तुम्हरे चक्कर में हम अपनी अम्मा तो न मिले पाइबे, है नहीं तो है ये झाय पड़ी। अरे जिज्जी ये, अरे का होइगा, का है फुसफुसात हिया? अरे बैग में, तुम्हरे बैग आगे रखा है, बैग में देखो, बैग में हार है का? देखा देखा जल्दी, खोल के चेक करो तुरंत है। हाँ सही कहत हिया, तुम्हरे दिमाग में ना रहा है। हाँ नहीं तो ये बातन में ऐसे उलझा के उल्लल्लू बना के चली जाई। ए जिज्जी, तू हमार बैग छोड़ दे चुप्पे। बैग का देखती है बा मा? ए जिज्जी, बैग छोड़ दे अम्मा, छोड़ दे। अरे चुप्पे रे छोटकी, तू तो बहुत उलरत हिया रे। तोरे बैग में माटी लागी बा, या देखत हियो, साफ करत हियो। अरे साफ कर दे, गंदा लेके जइहे का उन? अम्मा, थोड़ा ऐसी नजर फेरा, यह हार है ना तुम्हारा? हाँ, यह हार, यह है। लेकिन ये छोटकी के बैग में कैसे आगा? अरे अम्मा, कैसे आ जात है? धरा हिन तो ऐसे आगा है, कैसे आगा है? माए बहुरिया चुरा के मइके भागत थी। यह हार चुरावा है, सही कि मैं के माई बीमार हुई के। अम्मा बीमार है, अम्मा बीमार है, कोई बीमार ईमार नहीं है। देखती हो कैसे सज धज के जात ही? बहुत होशियार बनत ही ना, दिमाग लगा के भागी जात ही। देखे हो, चोरी का इल्जाम लगौती है कोऊ और का, और है कोऊ और। मार डांट गारी दीनो जिज्जी का, अतनी करी या। अरे दहिजारिन, तोका शरम न लागी हार चुरावे में? चुप्पे हार चुरा के बैठ गई, और हम ही दोनों के ऊपर शक करे परिन। जौन कबहूँ याको रुपया न चुराइन, हम तोरी वजह से उनके ऊपर शक कीन। दहिजारिन। ऐसी ऐसी बातें हाँकत ही, ऐसी ऐसी लंबी लंबी की लागत है, इतनी सा रही सी। हमार बाप ऐसे, हमार बाप वैसे। चोट्टिन, कैसे चुराए तू? तू चुराए कैसे, तू बताओ? अरे, अरे अम्मा, हमका नहीं पता है कैसे आवा हार हमरे बैग में। हमका लागत है ई जौन जिज्जी है ना, ये ही अपन चुरावन पहले, फिर हमरे बैग में धर दीन है। हमका नहीं पता है कैसे आगा, हमरे लगे हार कैसे आगा। अरे दहिजारिन, अउ याको बार अगर मोर नाम लीने ना, तो ही उठा उठा पटक पटक मारम माटी में। पूरी सच्चाई है भाई, उगिल उगिल मरिया। अब याको चुरा के धरे रहे, अब जाती मइके बेवकूफ बनावत थी। चुरा के खुद भागत ही, नाम हमार लेती। अरे दादा, अब भागी लो हिनते, भागी लो, और नहीं तो आफत ही हो जाई। दोनों देवरानी जेठानी या सास मिलके हमका कूटी दे हैं, चटनी बना दे हैं। अब कौनो दशा ते बचे न पाइबे। भाग लियो। लेओ अम्मा, पकड़ो अपन हार। कौनो दशा नहीं छोड़ो सुनावे मा। जब तक देख न लेओ ना, तब तक कहू के ऊपर ऐसे इल्जाम न लगावा चाहिए। अरे बहुरिया, का बताई, हमसे बहुत बड़ी गलती हुई गे। धरे राखो तुम अपन गलती, हमका न चाहिए। लेओ हार अपन। एको बार न सोचो तुम, कितने दिन ते हमका राहत हुई गई, आपको कुछ हम चुरावा नहीं आज तक, तो कैसे चुरा लीन? पूरा मन खराब कर दीन हो हमार। गलती तो बहुत बड़ी हुई गे, ऐसे चोरी का इल्जाम न लगावा चाहिए हमका।